पोछा लगावे में, इतना टाइम थोड़ी ना लगे चाही। अरे जिज्जी, मरून कलर सड़िया वाला गनवा सुने लाग रहे, ई मारे बड़ा टाइम लग गए, नहीं तो भला हम में काम करे में टाइम लागल है। ये भी हम सोची थे कि हम रक्षाबंधन पर मरून कलर साड़ी ली, बड़े बढ़िया लागल पहिने बतिया। बड़की जिज्जी हो, हमरे मन में एक जबरदस्त आइडिया है। एक काम करल जाए, हमरे अबकी रक्षाबंधन में सेम कलर के साड़ी लियल जाए के नियर। और ओकरे बाद में कौनो तीज त्योहार पड़ी तो हमें पहिनल जाई, ताकि केहू बतावे ना जरूरत पड़े कि हमरे देवरानी जेठान होई। बड़ा सही बात किहो। अब देखो दादा, कहिया जावल जाई कपड़ा खरीदे। अब बूढ़ा के तो कोनो टाइमिया नहीं होते कि हाँ, रक्षाबंधन आवे वाला बा, पतोहियन खत्ती कपड़ा खरीद दी, बेचारी अपने नैहरे जइहें। अब जब तो हर महंगाई जाई तो कहिहें दादा कुल चीज में आग लागा, बाद में लियो, बाद में लियो। अब आगाही कुछ सोचते नहीं, ना जाने कहाँ गई। देखो जिज्जी, हम तो उनके मुँह लागे जाब नहीं। आ जनबे कराली कि हमरे बतिया चिढ़ जाली। आ अइहें तो तू बतियायो कि चलो कपड़ा अपड़ा खरीदे के बारे में। हम का जाई बोले। ठीक है, आवे दो लौट के, आज बात करी थे। अरे, अरे भैया, के हो तू? बिना पूछे पछोरे में हम धड़धड़ा घुस आयो। घुस ना आई तो का करी बताओ? कब से चिल्लाई तो केकर पार्सल हुआ, केकर पार्सल हुआ, आए ले लो, आए ले लो, बनवारी के हो, बनवारी के हो। लेकिन इतना मनई घर के अंदर होत होत केहू जने एको बार बोले नहीं है। जेका लिए के ना रहे पार्सल वार्सल, तेका बोलहु नहीं चाही, और तेका ऑर्डर नहीं करे के चाही। फालतू में ऑर्डर कर दी है, अब पता आता रही नहीं कुछ, और जे आवे दिए तो चिल्लाई ही 4 घंटा। अरे, अरे भैया, गुस्सा ना, हमारे ही इनके घरा हुए, ये बनवारी घरा हुए, आ हमरे सुरे नहीं हो, काहे गुस्सा हो? थोड़ा बैठो, पानी वानी पियो। नहीं, नहीं, बहुत धन्यवाद, नहीं पिया है मैं, हलावन पार्सल पकड़ो। बड़ा टलकिया लड़का रहा दादा, कल जैसे डिलीवरी बॉय के नौकरी करा ले। ऊ कुल तो ठीक है जिज्जी, बाकी ये में बाय खाओ, ये तो देख लियो। हाँ, ये बतिया हमरो खटकत रही, हमें कुछ बताइबो नहीं कि ना कौन चीज मंगाए ना है, या तो कब्बो ऑनलाइन कुछ मंगाते नहीं रही। खोलो, खोलो, देखी कौन चीज बा। अब जिज्जी जेकर काम तही ठीक लागे, अब बड़का भैया मंगाए ना तो तुम ही खोला। अरे, ये तो बड़े सुंदर साड़ी बाटे। अरे भैया, तुम बिना बताए साड़ी मंगाई ना है? सरप्राइज देने का बड़की जिज्जी? अबहिन तक जवानी में तो सरप्राइज देबे ना, लेकिन अब बुढ़ौती और सरप्राइज दे हैं। बड़की जिज्जी हो, बुरा न मानो तो एक बात बताई, हमें तो लागत है इसलिए चंपवा कत्ती मंगाई ना हो। इहे बतिया हमरो लागत है, काहे से ई में हमरे पास दो तीन साड़ी बा हो ई कलर के। ए मोटका, तनी लाओ एक गिलास पानी हो। हाँ, भैया आई जाओ, हम पनिया लेके आई थे। आ तुहे मिनहा करे रहे कि ऑनलाइन शॉपिंग ना करा करो, खराब वाला सामान ले उठाए के ले अइबू चाहे जहाँ से। के ई ऑनलाइन शॉपिंग करी से, के मंगाई से? ई बतिया तो हमें तुमसे पूछे चाहे, बताओ, बताओ केरा खातिर साड़ी मंगाया है? हमरे तो इन्हें साड़ी बाटे, बताओ तू केरा खातिर मंगाया, साड़ी खराब नहीं छोड़ा। अच्छा, अच्छा, ये हमार पार्सलवा हुआ है का? हाँ, हाँ, तैसे पुतऊ तोहरे पार्सलवा बताओ, चंपवा खातिर मंगाया कि फुलवरिया खातिर? हे भगवान, कुछ भी कही दियो, गटई काट के धई दो, लेकिन मेहरारून के शक के बीमारी नाई दूर हुई। 2 महीना पहिले ही सरिया खातिर रे, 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 रे लगाए रहे। अब आज ऑनलाइन मंगाई दिया ना, आएगा है तो देख के खुश हुए के बजाय मुंह फूला है। अरे, हमें पता रहा तू हमें खातिर मंगाए रहो, हम तो खाली मजाक करत रहे।